जिज्जी, ए जिज्जी, बड़की जिज्जी हो। का भाई रे दखिनाही, जिज्जी जिज्जी लगाए सोवे नहीं दियत हइस। अरे ए जिज्जी, कुल महुआ देखत हऊ चोरवे ढुए लइ जात हैं, बीने नहीं चलबू का? भतार क माई, सोवत हैं, अब महुआ बीने चलती हैं। नकुना खरर खरर बोलत है, यही जुनिए महुआ बीने जात हैं आधी रतिया के, इनका चोरवा लाग है महुआ में। देखत हऊ, ललकी भतार काटी टांग पसारे के सोवत बा। इनका माई का महुआ महुआ पड़ी है, खाए बिना मरी जाती हैं। ये हमार जिज्जी सोवत ना है, बस ऐसे अँखिया मूने है जिज्जी, कहूँ निदिया टूट न जाए। हमका लागत है जिज्जी कि सब महुआ चोरवे उठाए लइ जात हैं आपन। जानत हऊ, महुआ के ताई एकरे मारा जियरा लाग रहा जिज्जी। आजकल अगिया उगिया बारे के नाई मन कहत है। अरे भियइ के नियर क रिंची दही मिलाए के खाए लिए, उहे सारे के पेटवा भरा रहत है जिज्जी। जानत हऊ, परसों एक कटोरा खाए लिहे रहे जिज्जी, दिना भर अघाई पकड़े रहा, खानाओ नाई खाए के मन करिस जिज्जी हमार। अब काव कहत हिन जिज्जी, जैसे लाग शरीरिया में ताकत बन गए रहा है, फिर से लौट आए रहा है जवनिया जिज्जी। का जनी का बरर बरर करे रहत ही, इनके दोनों जनी का उँघाई नाई लागत है। अपना त नींद हरामे भय रहत, दूसरे को नींद हराम करे रहत ही। का करी रे ललकी, हैं, उँघइया त हमरो लागत रहा, लेकिन यही दखिनहिया भतार काटी, एका महुआ चोराए लइ जात हैं सब। का कहत हऊ जिज्जी? का कहत हऊ जिज्जी? महुआ, महुआ के चोराए लइ जात बा जिज्जी आपन? जा भतार काटो लोगे, एक से बढ़ के एक हमरे घर मा माई हैं। इनका ही देखा, इनका त जियरा ही निकर गए हाथ से, महुआ चोरावे के नाव सुनतै। का होइ गे जिज्जी? अरे तै त साँव बाँव रहे ललकी, बरहव बाँव बा। अकर त पराने निकर गए मुँहा कउनी हाथ से। हम त सोचन गए। नाही हो हमार जिज्जी, जानत हऊ, त जनतू ना करिया घसीटन क माई पूरा महुआ बीन लइ गई हैं। जानू, जबकि उनसे हम कहे हैं कि अबहीं हमरे एको दाइन बीने ना है। अरे उ दादा चोदी घसीटनवा क माई बहुत हरामिन बिया मेहरारू, बहुत हरामिन बा। परसों हमार लड़ाई यही महुए खातिर भा है। इनका उहे कहा बाय ना कि छुछुआते बीतत है, तउने पे इनके ना इधर से उधर, उधर से उधर ढीढ़ा भरे नाय आवत है। अरे हमार जिज्जी, कहे के ना चाही, अब नाव बाटे साझे मा है, दुइ दिन तू बीना, दुइ दिन हम बीनी, लेकिन अब की बार एको महुआ बीने के मिला नाय है। उधर घसीटन का माई बीन लियथिन, उधर चड्डू के मेहरारू बीन लियथिन, जानियो। अब हमरे सौन सारे का लगते रह जाई थी। आज बिनिहे तो बताओ, हमरे सौन लगते रह जाई थी। जब तक वहाँ पहुँचो तब तक बीन बीन अपने उहे कहा बाटे भर लियत जइहें सब। हाँ, सही कहत हइस रे ललकी, सही कहत हइस। आज रतवइहे कइ लीन जाए, रतवइहे कइ लीन जाए, आज चला जाए सब ओरा महुआ बीना जाए। अरे हमार जिज्जी, ऐसे कलिहाँ गोबर पाथे गए रहे हैं, तो चड्डू के माई हमसे लड़त रही हैं, जानियो, महुआ बीन के लइके आवत रही हैं, तो हम वहीं बतियात रहे हैं। दुइ मेहरारू खड़ी रहिन कि अब की का कहथिन, महुआ एको मिला ना है हमरे सौन का। तवन में रुक्का वही राही में लड़े लागिन। हम कहन, हमसे लड़ियो ना, नाहीं त पकड़ झोंटिया उखाड़ उठा के पटका मरिन जाबू, इहो जान लियो। हाँ, हमसे लड़ियो ना, बाजियो ना, हम तोहार नाव लेके नाहीं कहत है। आखिर जब साझे में पेड़ बा तो कहब, जे ले ले जात हुए चोराए चोराए, बीनत हुए तो एकर चिढ़न लागे, यानी कि तू बीनत यहाँ फिर चोरावत यहाँ, तो तू का चिढ़न लागत बा। तो काहे ना तो आए के घरा हमरे सौन से बताए, बताए होते तो वही लगते चलते तो बतौते फिर। हाँ, जौन लाए लाए बोरिया बोरिया छते झुरवावत यहाँ है ना, भरत यहाँ है, तब वही लगते बतौते। अच्छा जिज्जी, चलो सोए लिया जाए, एक एक घड़ी और सोए लिया जाए, तब आपन चला जाए। 4 बजे उठ के चला जाए जिज्जी, चलते चलत 1 घंटा लाग जात है। हाँ, चला जाए जिज्जी, तब बीना जाए अपने सौन। आज एक्को दाना, एक्को महुआ के एक्को फूल नहीं देखाई दिया। हाँ, हाँ, चला, चला, सुत जावा जाए, अपन समकरही उठ जावा जाए। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीने जा। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीने जा। महुआ बीने जाब सखी, महुआ बीने जाब। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीने जाब। कखरी में दाबे डलरिया, महुआ बीने जाब। रतिया सिंगार अपना सैया के देखाइब, सैया के देखाइब सखी, सैया के देखाइब। होत सबेरे अपने देवर के जगाइब, सर पे ई रख के डलरिया, महुआ बीने जाब। सर पे हाँ रख के डलरिया, महुआ बीने जाब। भौजी, ए बड़की भौजी, छोटकी भौजी, मझिला भौजी, भौजी हो, अरे उठा हो, तू तो कहत रहू सुबरवे चलब महुआ बीने, सुबरवे चलब, अबहिन तोहरे सन के उठे के जुनिये नहीं होत है। ए बड़की भौजी, बड़की भौजी, उठा, चलबू ना महुआ बीने हो? देखा मेहररुए के मच्छियर लाग गए बाटे, तू काव कहती है, अबहिन सुत्ता है उ सब जनी। तैके कहत हो एको महुआ नाहीं मिलत है। अरे महुआ मिले के जूनी, बीने के जूनी, तोहरे सन खर्राटा मारत जात हिउ, त जे जागे तेहिन त पाए, जे सोए ते खोए। छोटकी भौजी, देखत हउ बहिनी लोग, उठे के नउवे नहीं लियत हैं। यस यस मेहरारू हैं बहिनी ए घरे में, सिर्फ खाए कह दियो, लड़े कह दियो, और काव कहती ना अपन और कुछु नहीं बहिनी, सोवे कह दियो। अरे उठबू माई लोग, तोहरे सन कि बस वैसे ही खर्राटे मारत रहबू? जा आई मारा खर्राटा, हम जात हई। अरे बहिनी चंपा, हमार तो आँख लाग गए रहा हो, एकदम समकरवे समकरवे अँखियो लागत जा रहे जाए। अब चला हो बहिनी, चला, नहीं बड़ा देर होइ जाए। चला माई लोगे, तोरे सन के उठे के जून हुआ नहीं करत है। आ तोको काव कहतिन उल्टवासी सबका बोलबू कि मैं लई गई, मैं लई गई। अरे बहिनी, आज तो बहुत खुश हई, बतावा, भतार काटी लोगन एतना एतना, एतना एतना महुआ हमार रोज बीन लई जात हैं, देखत हउ, एतना एतना महुआ सारे का। एक महुआ अब की ना छुए पाए, एक रात रतवाही करेउ, तवन देखउ ले, चार बोरिया से कम नाई निकरा बा महुआ। ऐसे 4 दिन रतवाही कैली, सारे घर भर जाए महुआ से। हाँ हो जिज्जी, सही कहत हउ। तब तो सब जनी लड़ाई भिड़े के ताईं तैयार होइ जात ही। मने एतना एतना लइके जात ही रोज बीन बीन के, तब मिर्चा तो लगबे करे, खजुआए तो हइये, भब्बाए तो हइये कि भल काव कहथिन, इनके ना बीने, हम बीन बीन ले ले चला जाई। आजो खूब बीन लिए हो, तू ना जगावे आए होइत। हाँ हो बहिनी, सही कहत हउ। अरे जगाए दू टेम से तो जाना टेम से मिलू गए एतना। हाँ तो जी एकदम खुश होइ गए, खुश। आज ये जान ला बहुत खुश होइ गए बा जीव हमार। अब ऐसे 4 दिन बीनब, अब जब कहूँ केहू बोले आइस तो ही झोंटिया के पटकब। हाँ, आज एक महीना सब जनी बीनत यहाँ, एक्को लफ्ज नाई बोले है हमरे सन। अब जब 4-5 दिन लगातार बीनब तब देखो केतना भब्भाए, तब तो ले मूड़े से लइके गोड़े ले भब्भाए। का हो बड़की जिज्जी, आज सब महुआ बीन डरबू, हमरे सन का ना बीने के मिले का? कहो, एक महीना से बीनत यहाँ, अबहीं तक तोहार पेट नाई भरा। नींद आवे के बता नगाड़ा भरत ना बा, आज एक्के दिन बीने हमरे सन, तो तोहरे टूटी पड़ गए। हे, हम तुहसे काव कहथिन लड़त भिड़त ना है, ठीक है? एक महीना कहिया हमका देखू बीनत एक महीना से? मने हम तो कहते तो हई। काहे लड़े के बा, लड़ी उड़िया, लड़ी के देख लिया। काव करे लड़ी? आ मिले तो बीन लियब, ना मिले तो कौनो बतिये नाई बाटे। हमन लड़े भिड़े का बा? कौनो हियाँ हमरे उहे कि हमइन बीनी? आज 4 दिन बाद आए तो देखत हई बीनिन डारे हा। अब ऐसे बीन लिया जवन मन का, बचा खुचा हुए तो बीन लिया, नाहीं कौनो बतिये ना बा। काहे बचा खुचा बीन लेबो? रतवाही करो, तुहू बीनो, हमहू बीनी, सबका आए। जब चार घरे के मनई के आए तो आपन सब जने बीने जाओ। एक महीना से हमरे सन एको दिन बीने ना आई, आज पहिले दिन आई महीना भरे में, तो पहुँच गई। बीना हमका काव करे के है? हैं? एक महीना में बीना, चाहे 4 महीना में बीना, हम तो कुछ कहता ना है। भतार काटा लोग लड़ाई बोले बेकार है। आओ लड़ो के मजा दिखाई दी। तीनों जनी जहाँ रहती तहाँ आगे लाग रहत है। बजक्कड़ का जनी कहाँ के।